कहाँ जाती भौजाई? जाइत है नैहरे भैया, का बताई, अकेले मन वन नाई लागत है। बहुत दिन होइ गया अम्मा खिया नाई गए, जाई घूम आई। का वो अम्मा खिया तीसरे दिन घूमे जात ही दादा, मन काहे के नाई लागत है? अब जौन होबे रहा तौन होइगा। अब भगवान जब तुमका अकेल कइ दिए तो अकेल मन लगावे के कोशिश करो, ठीक है? नाई लागत है भैया, सब याद आवत है। अब इतना जल्दी भैया तू भूल ना जाबो, आय? और हम कहूँ मर गिर गए ना है, हमहू तोहन मौके पे हाँ, कौनो काम लागे तो तू हमें फोन करो, नहीं बलाई लिया करो हमरे घरे, ना मन लागे तो घंटा 2 घंटा तोहरे साथे बैठ के बोल बतुआई ली। जानत हो भैया गाँव गड़ी की बात। बाय तनी गाँव गड़ी देखो। बतुआई लियो, बोल लियो तो ये कहिए कि मर्दा ना है, वह देखो ही लागे से बतुआए लागे। देखो ऐसा है कि अगर ज्यादा दुनिया के लेके चलबो ना तो अपनो ना जी पइबो। दुनिया वाले ये बहुत कुछ कहि डारत हैं। अब यह सोचत रहन कि चले जाई अम्मा खिया रही और घर द्वार ऐसा परा रही और का आई वैसे देख जावा करब। घर द्वार इतना नीक सुख बना है भैया, तुमका वही लायक कही गए हैं कि केहू का आगे हाथ ना फैलावे खाए, नीक से करो और खाओ। अरे भाई, तोहरे कौन चीज की कमी है? 10 बीघा खेत है, झज्झर काल घर कुरिया बना है। अब भगवान का नाय मंजूरी रहा कि तोहरे सब अबही साथे रहो, तो उठाए लीन मैं। जाओ बैग सैग रखो घर मा, और ओकरे बाद में यहाँ जब राखी आई तो राखी में यहाँ ले चलब तुमका, हम बनवाए लाइब नैहरे राखी। भैया, तुमका टाइम रहे कि ना रहे? अब टाइम ना रहे तो टाइम निकारब भाई, हम कहूँ पराया हन। अब जब भैया रहे तब ना ध्यान देत रहन, अब भैया ना है तो तुमका अकेले कहाँ छोड़ देबे? हमें पटीदार ना मानो, हमें घर ही के सदस्य मानो, हम तोहरे घर का ही होई। हाँ भैया, ठीक है, ऐसे सब जने हमार ख्याल रखबो तो हम शायद हियाँ रह पाइब। ऐसा है, ना रखबो तो हम हियाँ ना रह सब जन के हम ना जिम्मेदारी लिहा हन, हम आपन जिम्मेदारी लिहा हन, हम तोहरे साथे खड़ा हन, जहाँ जरूरत पड़ी, जहाँ बुलाइबो, तहाँ हम हाजिर रहब। अब जाओ, रखो एक अभी एक से एक। ठीक है भैया। हाँ, जाओ। राखी देने लिहे चलो हमरे। हाँ, लई चलब, तो काहे परेशानी हो जाई? मने हमरे होते हुए तुमका कष्ट होई? कष्ट ना होई दियब। हवा तो बढ़िया लागत, लेकिन मासा बहुत काटत। हे बाबूलाल भैया। हाँ भौजाई, बताओ का? तनी चला जाते हो, हमार सब्जी लाई देते हो भैया। सब्जी लाई दी? अरे सब्जियो खत्म है, दाल, चीनी, मिर्चा, हरदी, धनिया, चाय पत्ती कुल हमार खत्म होइ गए है। एक ठो पर्चा बनाई दीत है। हाँ। और हमरे घर पैसा ले लो, झोरा दे दी। हाँ। और जाओ ले आओ भैया। अरे तो कुल एक बैगे कैसे खत्म होइ गए भौजाई? अरे खत्म होइ गए, नाई जान पाओ? का? जात रहन नैहरे अपने। हाँ। तो हम कहन अब सब खत्म कइ दी, का हियाँ रखी, अब खराब वराब होइ जाई। अच्छा, तो हम ऐसा के लिए मने जात रही हूँ? हाँ, जात रहन कि 2-4-6 महीना रही तो वहाँ, तब आई कहूँ। तो खदेरू भैया आई गए। हाँ। तो वो कहिन कि नाहीं भौजाई, तुमका कहूँ नाहीं जाए का, यहीं रहो। जवन तुमका काम लागे हमसे बताओ, हम करब। सहारा बनिन तो हम कहन अब का हो जाई, जानन ना हो, नैहरो जाओ, चार ठो भौजाई हैं, उल्टा सीधा बोलत ही। वाह रे भौजाई, तू कौने आदमी के चक्कर मा फंसी जात है? अरे भैया, पटीदार हुए हमार। वो पटीदार नहीं, काला नाग है, फेटारा जानो, फेटारा वका। अब हमार बात तुका बुरा लागी भले, और तुका हम समझाए न हमेशा। अरे हम जानित है भैया, तू काहे कहत हो, बुढ़वन में पटत नाहीं रहा, वह रहन उनहु से नाहीं पटत रहा। बुढ़वन से ना, दो पीढ़ी बीता जात है, उनके हियाँ तोरे हियाँ बिल्कुल बैठा नाहीं कब्बो। अरे पहिले के मनई दूसर मियर रहिन, अब के दूसर मियर हइन। हाँ। अब हम तो नाहीं लागत है कि कोनो वस हइन। हाँ। अब कहीं ना कि हम सहारा बन के रहब तो अपने घरे पर ही रहब, नून रोटी खाब तो ठीक रही, दूसरे घरे चारो खाओ तो नाहीं ठीक है भैया। नाहीं जाने भौजाई, एमान कौनो राज जरूर होई, ठीक है? अब देख लेकिन लियो। सुनो, जैसे कही कि बुढ़वन मा नाहीं पटत रहा, तो जब तोहरे मालिक रहे जिंदा, यह देश दुनिया में यहाँ रहे, तो उनसे काहे नाहीं बैठा भाई? अरे, ओनहु थोड़े फैचिहा रहे, तो मैं फैचिहा नाहीं रहे, गाँव में और कोई तो झगड़ा नाहीं होत रहा, यही हिस काहे होत रहा भाई? अरे, वो कुल बात काव करी भैया, जौन बीत गए, जौन बीत गए, वो कुल बात छोड़ो, तू जाओ हमार सब्जिया ले आओ, करत हइन तब करें, हम उहे चाहित है कि अपने घरे ही रही, कहूँ ना जाई। अरे रहो वका, हमहू चाहित है भौजाई कि तू अपने घरे रहो भाई, करो खाओ, लेकिन हमरे कहे के मतलब ये है कि तुका कौनो काम काज लागे गाँव में, अब कोई सहारा ले लियो। देखो, अब मिल के रहे के परी भैया, देखत हो हमरे केहू सहारा नाहीं है, ना मर्द है, ना सास ससुर है, ना जेठ जेठानी, केहू नाहीं है, तो मिल के रहे के परी। ठीक है, कौनो बात नाहीं भौजाई, हाँ चलो पर्चवा बनाओ, हम आइत। हाँ, आओ, हमरे घरा ले लियो, आओ, पैसा दे दियो, जाओ ले आओ भैया। ठीक है, ठीक, ठीक। ठीक है। का बात है खदेरुआ भाई, इनसे गवा है मिला है, कुछ ना कुछ तो राज है जरूर। नाहीं, वो इतना आसानी से कोई के मदद करे तैयार ना होई। आए होई का कर खाए हमसे, जब वो विश्वासे नाहीं करत ही तो। चली ले आई सब्जी उनके। ए दिलपैया। का भैया? तबहिने से गोहराई थे, काव घर में गुचुर गुचुर किहा हो? अरे, वहीं रहेन, बैठा रहेन बरंदवा में। तो बैठही क है तो खटाई के दुलहिन खिया जाए के बैठा करो। खटाई दुलहिन खिया हम ना जाबे, हरमिनिया खिया भाई, इतना इतना झगड़ा भवा है कि ना है? अरे, एका कुल ना कहाओ, झगड़ा भवा रहा तब भवा रहा, नाय भवा है। अब हमार उनका बैठे उठे लाग है। हाँ। हाँ, आवाजाही होइगा है, कौनो दिक्कत ना है। तू जाए के उनके बरंदा में यहाँ लेटा बैठा रहा करो, कौनो काम कहे तो सुन लिया करो तुरंत है। हम ना जाए पाइब उनके खिया, अभी झगड़ा वगड़ा भवा रहा। अरे झगड़ा भई रहा तब भई रहा, अब तो नाई है। ठीक है, और का जाबे तो लेटा रहा। हाँ, अबही तू बच्चा हो, नाई जान पावत हो, अबही लड़का हो। उमन कुछ राज के बात है, तब तुमका बताई थे कि ही मेर के जाए करो। ठीक है, और का जाबे, बैठा रहबे। हाँ, तब जाओ। अबही इन्हें का पता लड़का लोहरी है। अरे ए खदेरू भाई। बा यार, रस्ता में बैठा रहा तो अब्बे लाग जात बम्फर पर गिर जाते, वही लंगे चार घुमड़ैया खाते हो। अरे यार, इतना जल्दी थोड़ी गिर जाबे। हाँ, तू बाहुबली हो ना? अरे बाहुबली ना, कहाँ भाग हो? जात रहे ऐसे भैया, देखत हो मासा काटे डारत हैं, तो कौन में बैठा रहे हो, ऐसी चिकारी नोचे डारत हैं। ना, जैसे अब भाई तोहार खुनवा मीठ होई, हमार कड़वाहट लागत है, तो हमें नाहीं काटत। अरे तू भैया दूसरे गोला से आए हो, हमें लागत है का हाँ, हाँ, वह है, वह है, तू इंसान ना है, जानवर होत रहे हो। अरे अब भाई वो तो देखे में देखात होई के है। हाँ, हाँ, वो तो कहे के मतलब भगवान जनते हुइहैं जौन में बनाए के भेजिन हुई तो। हाँ, हाँ, सही बात है। बताओ। कहत ही रहन। कहो। कि यह साइड खटाई भाई हियाँ बहुत आवत जात हो, का बात? भाई, खटाई खिया काहे ना आई जाई? खटाई हमार पटीदार हुए, हमरे घर के हुए। अब वो ना आए हैं मौके पे यहाँ। भाई, भगवान का नाई मंजूरी रहा कि वही रहे यह दुनिया में यहाँ। वही चला गए, तो उनके घर के देख रेख करे के जिम्मेदारी है? हमरे तो है। तोहार कौन जिम्मेदारी है यार? फिर बदतमीजी वाली बात करत हो यार। बदतमीजी वाली बात करी थे, तोहार दादा ऐसे खड़े कोरउआ उनके पिछवाड़े पे ऐसे मारिन, हाँ, भक दे उनके बुढ़ऊ के। देखो, बूढ़ पुरनिया रहे, उन्हों गलती कीन हुए, उन्हों गलती कीन हुए, तो दोनों जन मा होई का भाई? गलती ना है, समनवा तू खड़ा रहे खदेरू भाई, ऐसे पूरा गौवा खड़ा रहा, हमहू खड़ा रहेन। एक बतिया तुका याद होए के चाही कि उनके बुढ़ऊ खटाई के बप्पा तोहरे बाबे के मारे मरे रहा। अरे अब उ सब रात गई, बात गई भाई, पुराना बात हम ना करा चाहिए थे, दोहरावा चाहिए थे। जैसे कहे मतलब गंदगी परा है तो ऊपर माटी डाल दियो, ढीला ना मारो कि गंधाई लागे। तो हमार बात ई है कि कहे मतलब अब वो खटाई ना है अपना मौके पे यहाँ। हाँ, हाँ। अब भौजाई अकेले ही तो उनके देख रेख ना करब, साग सब्जी लायक ना दिया, खेते काम ना करवाए तो काव खइहैं पीहैं? साग सब्जी तो हमरे सब लाए सके थे भाई। तुमका कौनो जरूरी ना है भाई, देखो देखाई ना पी परे घरे हमरे। अब्बे दे के आन है सब्जी भैया, सब्जी दे के ना। अब्बे पूछी था, अब्बे पूछे था कि सब्जी उनसे काहे मंगवाई भाई? नाहीं रहे हो, हम जैसे हमसे बताए ना कि खदेरू भैया कहूँ गए हैं कामे से, अब भैया तो भर लाए दो, बनाए ली सौकेरे, ना किरवा उरवा गिरे लागे, बरखा के दिन है। हाँ। तो हम कहन ठीक है, लेकिन हमें एक बात नहीं समझ में आवत है। का नहीं समझ में आवा? कि यमहन कौन राज है वो? मतलब, केहू के मदद कई तो मन राज रहत है? कहाँ तार दिमाग किया जात है हो? नहीं, दिमाग तार कहाँ जात है? खदेरू भाई, एक बात जान लियो, तोहरे हम नस नस से वाकिफ हन। आपन दिमाग अपने लगे रखे रहो भैया, जवन कहो तवन कहो। आइंदा से अगर कुछ ऐसा कहो ना, तो जवन झापड़ मारब कि मुँह पीछे होइ जाई। बदतमीज कहूँ के, नालायक। अरे यार, सुन बाऊ, ना बात करो, हमसे बात ना करो तुम। सुन बाऊ यार, सही बात कह दिहन, मिर्चा लाग गए इनके। कुछ ना कुछ तो जरूर है, हम पता लगाए रहा भी बात कही। जरे जाए, कितना गर्मी है। गुस्सा तोरे ऊपर बहुत तेज लागत है भौजाई, एका समझ लो। मने का होइगा भैया, हम कुछ करबो ना किहन, तब काहे गुस्सान हो? का होइगा? मने हमरे होते हुए ही, और तू सब्जी काहे बाबूलाल से मंगवावत हो भाई? अच्छा, यही खत्ती गुस्सान हो? हाँ, यही खत्ती गुस्सान हन। तू रहे नाई भैया, घर गए रहे, तो तू रहबे नाई किहो। फोन लगाई, फोन लगाई, तो फोन लगा के हमें बलौती, जब हम ना आई, तब तू कहती हो कि खदियारू तू ना आए रहे हो। अरे हम दूसरे से सब्जी मंगाए ली। तोहार भाभी कही ना कि कहूँ गा हो तो हमकन का डिस्टर्ब करे जाई, और लाओ इन्हीं से कह दी ले आओ, बस वही रस्तों में मिल गए, बस उन्हीं से कह दी। हाँ। देखो एक बात बताई दी, भाभी थोड़ी जानत ही कि कहाँ गए हैं, कहाँ नाहीं गए हैं। हम बताए नाहीं जाइत आइत है। तुका हम नंबर दिया हन, तुका फोन करे चाहत रहा कि खदियारू सब्जी ना आए हमरे घरे। अच्छा गलती होइगा भैया, अब से ना कहबे। अब से ना कहबो? हाँ। तो अब से कहबो ना किहो, नाहीं तो भाई देख लियो, हम सीधे जवाब दे दिए भाई, आपन नहीं सुना तो दिखायो सुनायो, वही तोहरे कामे आई है तो उनके कामे आयो। मने का कहि दिहिन है तुमका? मैं कहीं नाई दिन, हमें इहे बात के तो दुख होइगा कि हमरे होते हुए भाई, हम तहार भाई पटीदार होई, और हमरे होते हुए मैं आइ के तहार आपन काम धंधा करवाए जाए, तो गांव समाज में आदमी सुनिहैं ही, तब का कहिहैं? कहे खदियरू वही रहे, खदियरू कहिया करे धरे के चाहत रहा। वो बात ना है भैया, मनु जैसे कोनो काम कहि दो तो सुन लेत है, सीधा लड़का है। सीधा तो लड़का है। हम ही कहे ना, अपने मन से ना आवा। जितने वो सीधा है ना, उतने हरामी है। ओका अपने घरे बैठे उठे ना दिहो। अब देखो भैया, जे हरामिन रही, वसे हरामीपना कइ पइहैं, और जे हरामी ना रही, वसे हरामीपना कब्बो ना कइ पइहैं। बच बचाए रहो भौजाई, देखो जौन कहे, जौन साफ बात हम। ठीक है। घूम फिराए के बात यहाँ उहार से ना कहित है। वो हरामी टाइप का है, उसे ज्यादा मुंह ना लगायो। अब अगर आई वो घरे, तो ज्यादा टाइम बैठो उठो ना ओकरे साथे। ठीक है, ठीक है। कह दो जाओ अपन काम करो। ठीक है, ओका। बाकी कौनो काम लागी, नंबर लिहे, फोन हमरे लगे लगायो, केहू से ना दूसर काम करवा के जरूरत नाई है। ठीक है, ओका। हाँ। तै हियाँ का करती भैया? का भाई, बैठा हन, रखाई थे घर। घर रखावत हो? हाँ। यार, तोहरे दोनों भाई एकदम गबड़ौला भव, इनके पीछे पीछे लपटियान हो, का बात है हो? अरे यार, भाई पटीदार होए तो ना रखावे घर कुरिया, जब ना आए क्यों तब? अरे यार, तो तू घरे रखावे खातिर तोहरे भाई मिले हुए दोनों जने। ई बताओ, उनके घरा कोई ना है, तो हाँ मानन कोई ना है, कौनो सर सामान लावे के रहे तब आवा करो। तोहरे यार लपटियान रहा तो एकदम माछी निहायत, जैसे जानत हो कि उनके घर में मर्द कोई ना है, कमवैया है भाई, तो तोहरे सब यार दता रहा तो हरदम। अरे तो खर्चा पानी लगे थे तो भैया हमार दे दिया था। हाँ, तोहार भैया तो बड़के काबिल है, तुहूँ बड़के काबिल हो। ठीक है, हुआँ अपन घर रखाइन न पहे, दूसरे के दुआरा रखावे चले। तब का करे, सत्यार रहे थे। सियासत खेलत हो तोहरे सब कौनो ना कौनो, लेकिन अब कहे के मतलब ये है कि भाई, काव कह दी, पटीदार हो तोहार, और अब सब बड़के पटीदार वाला बना। पटीदार हुई तब्बे तो रखावा जाते। अरे तब्बे रखावा तो कुछ ना कुछ एमहन राज जरूर है। अब राज का है एमा? खदेरुआ अपने घर से एक ठो तिनका ना जाए दे भैया। अरे ऐसन बात ना है। का हो बाबूलाल, बतुआत हो से? कुछू ना है भौजाई। ए, तू जाओ अपने घरे ना, अब आओ कुछ देर बाद, जाओ। ठीक है। रहाई दियो, काहे बैठा रहाई दियो? अरे कुछ बात है वैसे। अब बैठा रहत है भैया, देखो हमरे घरे केउ रहत ना है, तो तनी लाग रहत है मुँहे, तो नीक लागत है। मुँहे ना लगाओ भौजाई ना, एक दिन पछताबो। बात हमार मान लो। आखिर पटीदार हमरे लोग हुई तो तुमका काहे इतना दिक्कत है? हम्मे ऐसे दिक्कत ना आए है। हाँ। हम्मे खाली तोहरे बारे में सोच के दिक्कत है। जैसे देखो, तोहरे घर भर भैया गाँव में यहाँ कोई के साथे गलत ना आए की, हर जगह खड़ा रहे, तो हमहू भाई सोचित है कि तोहरन के साथे गलत ना तो हो। का गलत हुई? कुछ गलत ना हुई। गलत ना ही जान पाए भौजाई, एमहन कुछ ना कुछ राज जरूर है। कौनो राज ना है भैया, दोनों भाई इतना सीधा है। और देखो चाहे जौन काम ऐसे सुन सीधा है, कब से सीधा हो गए? झगड़वा होत रहा हुआ है, जब खुटवा गाड़त रहे तो। देखो, एक के हाथ से तो ताली नाई बाजत है। तू काव कहि रहा हो इस समय? तू काव कहि रहा कि देखो खदेरू चुपचाप रहो, जहाँ जहाँ अपन जबान रखे, तो तू का काव कहि रहा? डाइनिया, चुरैलिया। अब जौन बात बीत गया भैया, अब रहे दियो का उखाड़े का, अब से ठीक है तो ठीक है। अब देखो हम का बताई, तुमका वही दिन बता रहे मिलजुल के रहे के परी। अब तू ही हमें कुछ कह देबो तो हम तू का लाठी लेके मार थोड़ी पाई। ठीक है भौजाई, ना मानो भाई बात, और का तोहरे ऊपर है। हाँ, तो रहाई दियो, जस चलत है, जस चलाई दियो, हमरो जिंदगी ही कट जाए। लेकिन ये बात अपने दिमाग में बैठाए रहो कि बाबूलाल हमसे कुछ कही ना। अरे, कौनो बात ना भैया, वो कौनो बात ना हुए। हाँ। बाकी कौनो काम हुए तो बताओ। कौनो काम ना है, वैसे जात रहन तो हम देखेन कि ये बैठा है, ओका 2-3 दिन से देखे थे कि बैठा रहा। तो यही रहा था दिन भर, फिर खाए पिए के होत है तब जात है ना, यही खवाए वाए दीत है। चलो ठीक है, पालो और का। हाँ, अब खदेरू भैया से कुछ कहा ना करो, सुना ना तो कुल बताई दिए और आ रहे हमें डांटत है। का बताई दिए? वह सब्जी उब्जी जौन लइके आए है। ना तो वह हमसे पूछिन कि सुनेन हम कि तू सब्जी लाए रहा, तो हम कहन कि हाँ लाए ना भाई, कौनो डर थोड़ी पड़ा। हाँ, तो मने वह बोलत रहे, करे हमरे लोग रहे तब का करे कहे। अरे ठीक है, शायद मिठान तो है ही है भाई। तुहूँ ऐसे ही हो भाई। आराम करत रहन तनिक भर, तब तू आइ गए नहीं बोलिया सुनी के। अरे पटीदार हूँ भाई, विश्वास करो, कौनो बात ना है, ठीक है, हो जाए आपका। ए भौजाई। का हो भैया? का करत हो? इहे ईंटा रखत रहे ना, ऐसे कुकुरवे चढ़ जात हैं, तो हम कहन ये कुल लगाए के आड़ कई दी। नहीं, नहीं, बंद कर दियो, बहुत अच्छी बात है। या ते पल्ला देखो, हम लगाए गए ना कलिहा है। हाँ, अब उधरिया ईंटवा हम नाहीं लगाए, हम कहा कि अब ईंटा लगाई दी, तब तू बोले लागा कि भाई ईंटा वैसे हम रखे रहेन कौनो कामे से, तू लाए के हियाँ लगाई दियो, एक पाई डर के हमारा नाहीं लगावा। हाँ, तो सत्यारे रहेन तो हम कहन लाओ ईंटवे लगाई दिए, भैया और लगावे क है। कहत रहेन कि तहार कब्जा बन गा है विधवा पेंशनिया वाला। अच्छा। हाँ, खाली तुका साइन करे के, सैनिया कइ दियो, बस जाए के हुआँ अप्रूवल करवाई दी। लाओ, लाओ, हम बन जाए। लाओ, कइ दी। पावे लागो पैसा। नाहीं, ठीक है भैया, कम से कम घर का खर्चा करत नाहीं रहे, प्रधान से बहुत सिफारिश किहन है, ठीक है? हाँ। तोहरे बारे में। लाओ। तब किही नहीं, वोट दिहन प्रधान का, करिहे कैसे ना, या ही सैनिया करे, कहीं कइ दियो। इंग्लिशिया में कुल लिखा है भैया, तनी पढ़ के बताउते हो। अंग्रेजिया में यहाँ वही लिखा है कि जब तोहरे आदमी का मृत्यु भय रहा, हाँ। आए, और आधार नंबरवा यहाँ ते कुल डाला है, या यहाँ तहार सैनिया करे के, बाकी और सब अधिकारी लोग के मोहर दस्तखत मारा है। चलो ठीक है, करिए। हाँ। हेलो। बहुत बढ़िया राइटिंग बैठत है भौजाई। अरे, इंग्लिशिया थोड़ा खाली नाहीं पढ़ पाइत भैया, बाकी हिंदिया आवत है। तो कौने स्कूल में पढ़ियो रहा? अरे, कहूँ नाहीं भैया, हमरे गउँवा में ना बहुत मशहूर स्कूल रहा। अच्छा, अच्छा, वो हमें लागत है प्राइमरी तक पढ़े ही। हाँ, हाँ, वो है तो। चलो, 5 वाँच तक पढ़े, ज्यादा नाहीं पढ़े। वही कहिया, वही कहिया दादा, वही कहत हैं। जैसे नाहीं समझ पाइत है। ना समझ पइबो भाई, अब काहे मतलब तू पढ़ाई लिखाई के बारे में या उतना जानकारी रखते नहीं, तो कहाँ समझ पइबो? वह बतिया है। हाँ। हाँ। चलो ठीक है। ठीक है, और का? अब हमार देखो कितना इनके लोग ख्याल रखत हिन, बताओ, विधवा पेंशन बनवाई दी ना, पैसा मिले लागी। ठीक करिन, ला ईंटवा और रख दी। हे भैया। का हुआ? कहाँ जात हो? चाहे जहाँ जाई, तुझसे मतलब? ये कौन मेर बतुआत हो भैया? हम ऐसे बतुआई थे। परसों राखी है। हाँ, तो का करी? ले जाओ, छोड़ आओ हमें। काहे छोड़ी आई? तहार धरता कर्जा हन? अबहीं तू कहत रहे 4 दिन पहले कि भौजाई कौनो दिक्कत हो तो हमें बताओ। हाँ, तो कहत रहे तो आदमी 4 दिन पहले जिंदा रहते, मर जाते तो का खत्ती का करे? तब तो उल्टा बतुआत होई। उल्टा का बतुआई थे? तहार गुलाम हन, जौन तू कहबो जौन करब? नहीं भैया, हमार गुलाम ना आए हो, लेकिन अब हम ले चलो छोड़ आओ, तू ही तो कह रहे हो। काहे छोड़ी आई? साधन जात है, साधन पकड़ के चली जाओ। एक काम करो, अपना तो जाबे करो, कपड़ा लत्ता जितना तोहरे घर में है तहार, सब पैक कइ लो बेगी में यहाँ। अब तुमका आवे के जरूरत ना है अब घरे। ई काहे कहत हो? काहे कही थे? हाँ। जौन इतना सैनिया किहू रहा, उ घरा और खेतवा कुल अपने नाव करवाए लिहन है। वकील से उ जान लियो, स्टाम्प पेपर रहा, हम लेके आएन रहा। ई तो बहुत गलत काम कियो खदेरू। गलत हम अपने हक के लिए नाहीं लड़ सकी थे, लड़ब हम, एका समझ लियो। ए, जा, बहुत लड़े वालन के देखे ना तो मने ई काहे हमें बेवकूफ बनाए का? अब चली जाओ। हम चली काहे जाई मने? तू कहो विधवा, ना जाबो। विधवा थाना पुलिस बुलाई। बताए दी खदेरू। जगह जमीन सब हमरे नाव होई के, तू खुद की हो है। सुनो हमार, एक ठो विधवा के बात लागी तो जिंदगी में तो सुखी ना रहो। जाओ। ठीक है? जाओ। हाँ। तू हमें कहूँ छोड़े ना। जाओ, जाओ। हमरे मन में हल्का और तू हमरे साथ इतना घात करे हो। बकर बकर ज्यादा ना करो। बकर बकर ना करे, मने हमार पूरा जिंदगी नहीं रहो। तोरे मनाए से कुछ होए वाला नहीं है। बाबू ललवा सही कहत रहा कि मने नहीं गए हो बही तू। जा बाबू ललवा के हम थाना पुलिस करब, ऐसे थोड़ी मानब जैसे तू ले लिहो है। थाना पुलिस करी है, जब थाना पुलिस हमरे लंग से रही कि तोहरे लंग से रही हो, जब कागज पत्तर हमरे नाव से आए, जब बेच दिहू तब हम्मे के जाने जात है थाना पुलिस? अरे दादा, वो अब हम कहाँ जाए? ए, ओए, दादा दीदी ना आए। भैया ना आए, ठीक दादा दीदी ना आए, खदियरू भैया ना भौजी, उठाओ बैग। अब आप उठाओ बैग। घरा छोड़ के कैसे चली जाई दादा? अपन घरा छोड़ के, जब तहार घरा रहा तब रहा, चलो निकलो। अब ना आए घरा, चलो। का होत है हो? का होत है? अरे काहे भैया। इतना जोर जोर से चिल्लात? तू काहे का भैया? अरे। तहार कौन लोड है यहाँ? हम आवाज सुनेन तब चलान भैया, का अरे भैया, हमें कहूँ किए नाहीं छोड़े, हमार घर खेत लिखाई लिहे। वह समय जब तुसे हम कहत रहेन, तो तोहरे दिमकिया में बैठते ही नाहीं रहा। अरे। तुसे सुनो, सुनो, ज्यादा नसीहत मत दियो। हम जानत रहेन ज्यादा हमदर्दी है, ले जाओ अपने घरे राखो, अपने घरे राखो, ले जाओ। अरे भैया, हमरे 4 बीघा खेत है, इतना बड़ा घर है, हम काहे 4 बीघा नहीं, 10 बीघा खेत है। तुमका भाई नाहीं पता है कि कागज पत्तर में कितना है, ठीक है? 10 बीघा तोहरे नाव खेत रहा। तुका यह नाहीं पता रहा? अरे। वो परतिया कुल तोहरे बुढ़उए रहा भाई, जौन पर आया 6-7 साल से। वो जोत बोए नाहीं जा रहा भैया, तो हम उतना नाहीं पता रहा। तब नाहीं पता रहा, तब जा निकरा हियाँ, नुकना ना फुलाओ, चलो निकरो ऐसे। दोस्त कि बिना कौनो वजह के तू मदद ना करबो। अब भैया, ओमे कुल इंग्लिश में लिखा रहा, हम नाहीं पढ़ पाएन, कहीं विधवा पेंशन हुआ है। अरे, अब निकरो तो यहाँ से। चलो। इतना ये करे ना, कहाँ जाओ? हमारे साथ है। तू लिखा लियो सब? घर और खेत, हाँ। जहाँ तू खड़ा हो, उ सब हमरे नाव है। तने तू का सोचे के चाह रहा कि बेचारी लाचार ही। हियाँ हम अगर खड़ा होए दिया तो खड़ा रहबो, नहीं तो तुका हम भगाई देब। हाँ भैया, तो अब तोहरे ना हो के हम भाग जाए। एक बार हमरे बारे में सोचे के रहा। का सोची रे? कि हम लाचार रहेन, हमरे केउ ना है। लाचार रहा चाहे फाचार रहा, लाचार फाचार माने कुछ नहीं। अरे भाई, तोहरे अखियम पर्दा परा रहा, जब दुई पीढ़ी उनके तोहरे घरा भरन के दुश्मन रहे, आज के समय तोहार हित होई कि हम नहीं समझ पाए। हाँ, तो दुश्मन, जाओ, जाओ अपने घरे राखो। चलो। पर्दा परबे की। चल, निकल, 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 जा, भाग। तू ठीक नाहीं करत हो। चलो, निकल। ठीक नाहीं करी थे, जे ठीक करत है, जेकरे क्या रहा। अब घर कुरिया तो हमरे नाव हइये है, ना रहाई देब तो जबरदस्ती रहबो। आप बैठब आराम से, फैलहरे मइहाँ गोड़ पसार के सोइब।